जाओ फुलगेना, तू हमें बेवकूफ बनाए दियो, हाँ नहीं कहे। जाओ, हम तोरे के कुछ नहीं कहबे, हाँ। अरे हमार कल्लू फल्लू बल्लू भल्लू मल्लू सल्लू, रिसिया ना हमार बाबू। अरे बाप रे, ई सब के हुए फुलगेना? बात तोरी के, हम तो ही कहत रहन मारे प्यार से थे और क्यों नहीं हुए। फुलगेना जब तो नीक कति बोलत थी ना, तो जियरा उछल जात है। लेकिन जब केहू नाव तोरे साथे सुनी थे जुड़ा ना, तो मना कहत सारे बोटी, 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 बोटी कह दी। आ, तो केकर नाव जुड़ा है हमरे साथे? जैसे तू परसोइया निकरी है ना चंपानगर से खोड़ारे जाए के लिए, तैसे कुल सारे हमरे लगे फोन कई के कहे लगे, "वाह भौजी जात ही, वाह पुलिया बैठी, वाह देखो वह खोड़ारे पहुंची।" राम जब बताई था हमार दिए जर गया। और वही दिन जब ओकर सारे चिपक के जात रहे ना, तो हमार राम जब बताई था, इस हमार खुनवा एक एक बित्ता खौले। वो हमरे मौसी के लड़का रहा, तू ऐसे देख के जरे बुझे लागत भला भा नहीं कर। का बताई फुलगेना, हम वही दिन एक अनाज नाई किए न जाने, हम सोची कमन हुए सार हमरे फुलगेना के लइके जात रहा। ओकर सारे पाई तो हम दिन दहाड़े ओकर लहास गिराई देई। अच्छा एक काम करो ना कल्लू, बहुत देर से तिखरही काढ़े बैठा हो, तो ये अच्छी बात नाई है। अब हम चली अपने घरे। कसम से फुलगेना बताई थे तू रहत हो ना, कब टाइमिया ससुरी बीत जासी हमें पता ही नहीं चलत है। तुहे नहीं पता चलत है ना, अबहीं हमें तीन खेप गोबर पाथे के जानो, अब हमार माई लहला पीट पीट हमें गारी दिया है। फुलगेना रामो राम बताई थे ना, तू हमसे कह लियो बियाहवा, हम गोबर पाथ दीन करब, लेकिन हम तोहका ना पाथे देब दादा, ई सुन्नर सुन्नर हाथ ही खौराई जात, हम काव के हमार करियज फाट जात है। रह दियो कल्लू, रह दियो, हम बहुत लव मैरिज वालन के देखेन है। जैसे बियाह भई ना, तैसे झगड़ा चालू हो जाए, कहिया तू ई नाई किहू, तू ऊ नाई किहू, तू काम नाई किहू, कपड़ा नाई धोई, बर्तन नाई धोई, समय से खाना नाई बनाई, दुनिया के नौटंकी वही मारपीट कुल होत है। नाही फुलगेना, ना, ना, हम लव मैरिज नाई करब ना, हम अपने मम्मी भेजब तोहरे हियाँ। हाँ, हाँ, तो तू भेज दियो ना, जब हमरे मम्मी कही है, हाँ, हाँ, तब तो हाँ है। अरे बाप रे, ई का हो? जब तोरे मम्मी कही है, हाँ, हाँ, तब हाँ हुई, तू नहीं हाँ कहबो? ना, हम बिल्कुल नहीं कहब, हम काहे कहब हाँ? तो एक काम करो ना, ऐसे हमारे का पकौड़ी लपेटो, मेरे मुड़े पठवाओ, हम ले जाए तोरे मम्मी खवाई थे, तुम्हें खवाए में कौनो फायदा नहीं है। हाँ, हाँ, तो ठीक है, जाओ, जाओ हमरे मम्मी खवाओ, उन्हीं से हाँ, हाँ कराओ और उन्हीं से ब्याह कर लिहो। अरे बाप रे, अब तो बाझ गए। नाई, बियाह हम उनसे नाई करब, बियाह हम तू ही से करब। खाली उन्हें पटरियाए कि वो हाँ कह दिए तोहरे बियाह के लिए हमसे। हाँ तो ठीक है, जाओ, जाओ पटरिया उठो, भागो ही लागे। हाँ तो अब डरे भिनौखा उठ के तोहरे मम्मी के चक्कर लगाई पहले। साला भले बदनाम हो जा तोहरे मम्मी के साथे तो का से। करे कलुआ, तो कैसे बोला, शर्म नहीं लागत है का? अरे भाई, अगर हम इस मोहब्बत में शर्म वरम देखा ना, तो इधर रड़ुए रह जाइए कल्लू। लिखियो चाहे तुम। अच्छा, तो अब हम जाई था, हमें गोबर पाथे के ना, नहीं खरही के लगे 3 घंटा से बैठा होई, तो देख ली तो हो जाई बवाल। हमरे मम्मी से कह देई ना, तुम्हार मम्मी जानत हो, तोहरे मम्मी के लगे डायरेक्ट वो रहना लेके जाई है। ठीक है, तब जाओ। भैया, ई बताओ, लड़की पटावे खातिर ओकरे महतारी चक्कर तोरो सब लगावा भला, जेकर अनुभव हुए भैया, ते बतायो हमें। ए दखिनहा, आओ चलियो, झिनकू के बप्पा भी हमरे खाना नाई खाए, खेतवा में है। हाँ जीजी, आई था, रुक जाओ 5 मिनट। अरे एक ठो बात करबे रहन भला बने के, जल्दी निकरबो। हाँ जीजी, बताओ। सोचत रहन ना दखिनहा कि झिनकू बप्पा के पठाई दी और चला जाए झिनकुआ बहू के लाए आवे नैहरवा से ओकरे। अरे जीजी, ई का होई गे तुहे अचानक, भला इतना बदली गयू? बदली नाई गयन दखिनहा, तोहरे कलुआ ई मजाक मजाक में बात कहिस, हमरे दिल पर लाग गए। जानी हमरे पते के बात कहि दीसु। अरे हमार जीजी, का कही भला तुहे? हैं, पेटा भरे कलुआ के बात तो माख मानी गयू। का कहिस कलुआ? अरे जब वह पकौड़िया नाई खात रहा बैठी के दोपहरवा में हियाँ, तो वह जान अम्मा हियाँ रिसिया के हम चली गए रहन, तो उ कहत रहा ई कि भौजी के हम बताई दिया, बनहु रिसिया के अपने नैहरे चली जावा करें। अरे हमार जीजी, का कही भला, उ दहिजरा के पूत आग लगौना तो हइये है, ठीक है, वकरे बाती पे हमार जीजी तनिकौ न माफ किहो। हमार जीजी बहुत हरामी है, घर ही देखत हूँ, बाप से अपने कौन मेर कही, दादी बाबा से कौन मेर कही, वो अपने बुआ के लगे फोन लगाए रहा एक दिना। हमार जीजी का कही, वकरे बाती तू तनिकौ न माखवा किहो जीजी। नाही दखिनहा, तोहू सुधर जाओ, हमहू सुधर जाई, बाकी सब लोग सुधर जाए। जैसे हमरे सब सोची था कि हमरे बिना आज्ञा के हमार पतोहिया नैहरे न जाए या कहूँ न जाए, वैसे हमरहू पायो तो केहू पतोहिया होई, तो केहू तो इहे चाहत है। हाँ जीजी, ई तो हइये है। हाँ, तो कलुआ सही कहिस दखिनहा, जैसे हमरे सब अपने बूढ़ा के साथे करी था, वैसे हमरहू सबके साथे तो हमार पतोहिया करी, तब उ तो हमरे सबके अगवे आई। हाँ जीजी, ई तो हइये है, अब सास रोग अपने आप में आई जात ही, पतोहियन के हड़काई देत ही, पकड़ के गड़काई देत ही। अरे जीजी, तो पतोहियन का सोचे के चाही ना कि सास हुए आपन, यहाँ वहाँ के झमेला में यहाँ बाझ रहत ही, गुस्सान रहत ही, तो आखिर गुस्सा कहाँ उतारे जाए? अपने हुए दुइ बात बोल दीन तो तनी सम गम करे चाही। पतोहियो तीनों के चल देत ही तनी घर में से आए के। हाँ, उ तो हइये है दखिनहा बहिनी, सबका एक दूसरे के समझे के चाही, तब्बे घर चली। अभी सोचा उठाई, पट्ट से ती नैहरे निकाल दी, पट्ट से ती, यहाँ तो कवन इज्जत रह जाई बताओ, ई कौनो इज्जत रह जाई? अरे हमार झिनकू बप्पा पहले रहे ही, बिना हमरे खाना नाहीं खात रहे, अब आए ना जैसे देखी त खाना ना खाए को फिट रहत है, पूछिहे नाहीं। अरे जीजी, ई सास पतोह के बात चलत रहा तो बीचों में वही कहाँ से आइ गए? नाहीं दखिनहा बहिनी, वो आए नाहीं जाते। हम उन्हें सोच ली थे तो हमार खूनवा भर खौल जात है। ई बताओ, हम बिना उनके खाए ली तो चलाऊ है, लेकिन उन्हें तो पूछे चाही ना हमें। हाँ, हाँ, जीजी, तो हइये है। नहीं, नहीं, हम सब सुनी थे, सब सुनी थे। तू बिना हमरे खाए लियो, हम खाना ना खाई, हम अगोरी भूखन मरी। आधा हड्डी तो वैसे है, और तोहरे अगोरे में हम और झुराई आई। पहिले तो तू ई बताओ कि तू रहेव कहाँ? ये हुआ, दिन शायद खराब हुआ था ना, तो ऐसे टपक, बताओ कहाँ जात रहन, कहाँ पहुँच गए साला, अब नहीं हिसाब दे। बहुत मुनमुनाओ ना भैया लोगन से, हम बताओ, जाने कि नहीं? यार, ये कौनो अच्छी आदत थोड़ा है, हरदम हिसाब मांगो, कहाँ रहन, कहाँ रहन, कहाँ रहन। हाँ, तू तो लागे से बिटिया हुई, हरदम तू पूछी करे थी, कहाँ रही, कहाँ रही, कहाँ रही, भले भाई नहीं कहे। नहीं, नहीं, ये बताओ, जब तू रहो सही जगह ही, तो तुम्हें बताओ हम का जात है? झूठ बोलबो हजार दाई, हजार बात बदले के पड़ी, सही बोलबो एक बात हजार दाई कहे के पड़ी। गन्ना का पर्चिया है, गए रहन पुरुब डीहे जनावे, समझो कि यही जून जनाए दी तो पछलहरा आए के सब गन्ना काट लिए, गन्ना छोल दे, समय से ट्राली तैयार हो जाए। अच्छा, सही जगह गए रहे, तब्बे तो कर्रात है इतना। एक काम करो, चलो यही जून तनी भात सब्जी ढेर बनाई लियो, चार ठो रोटी फाजिल बनाई लियो, जाने हो सकता सबेरे न बनावे के मौका लागे। और तुम मने कहूँ जाते हो का? चली हम बनाई। अब तू हमार पटीदारी करबो? कहाँ जाई थे, कहाँ आई थे? नहीं भैया, तोहार पटीदारी का कर पाई, जाई थे।